छोड़ दारू भांग, पिया कुक्कू या कोला ठंडा। रहे जिंदगी भर पेटवा साफ, पिया ठंडा या कुक्कू कोला। ए राजा छोड़ दारू भांग, पिया ठंडा या कोला कोला। ए ललका जीजी, तू तो मार कंडा पाथी गावत बाटू। का करी दखिना, गैस इतना महंग होइ गया बाटे, 2000 रुपया दे गैस ना देता बाटे। ई खातिर हम कहे लावा, जौन गोबरवा बाटे, ओकर हम कंडे पाथी डाई, ना होए गैसिया मिले तो कंडवा पे खाना बना के खाई ले। आ जाने दखिना, हम एको छोट गोबर अपने गाय के वेस्ट नहीं जाए देत। जैसे हगत वैसे लगा के तुरंत हम कंडा पाथ लेत है। हम सोचत हई गैस नहीं मिलती है तो कंडवे पाथ पाथ धई लेई, का कहथिन, खाना बनावे खातिर। सही कहत बाटू ललका जिज्जी, जब शहर में नहीं मिलता बाटे गैस 2000-3000 दे पा, तो अपने सबको तो गाँव में यही तो काम मिले अपने सबका गैस वैस। तू सही करत बाटू ललका जिज्जी, जौन तू जानवर जियाए बाटू, कंडा वंडा पाथ लेता बाटू, तू तो खाना वाना बना दिया वो कंडा पर, लेकिन हमरे सबके तो जानवर है ना आई बाटन कि जानवर हो हम उसे पाथ ले आई एक आध गुराव। हाय दखिना, तोरे दुइ ठी बरधा रहे ने, पड़िया रही, बछवा रहन, गाय रही, ऐसा सबके कंडा तू नहीं पाथ सकत बाटू? पाथ लेबू तो तू ही ना काम दे खाना वाना बनवे का। आ देखत या गैस मिलत नहीं बाटे हे रे। अरे ललका जिज्जी, जौन हमरे दुइ ठी बरधवा रहे, पड़िया एक ही रही, बछौना रहे ने, सब बूढ़ा हमरे उबियाई गा रही खवावत खवावत। वो सब गौशाला में दई दिही, नहीं तो हमहू एक आध गुना पाथ लेत कंडा वंडा। अब यह याद रखना, अब हमरे बूढ़ा हमरे बेची नहीं, न गौशाला में दिही एको गाय वाय। अब बूढ़ा हमरे जियाए रही, आज गैस वैस ना मिलती है तो आज हमका सबका काम ही देत बाटे, ओके गोबर ओबर देखा कंडा वंडा पाथ लेत बाटे, गैस 2-4 महीना ना मिले, तब हमसे खाना वाना बना के खाए सकी थे। सही कहत या ललका जिज्जी, हमरे बूढ़ा ना के गौशाला में दुनो बरधा पड़िया बछवा बछवा दे आई ही। अगर आज होते तो हमहू दो तीन गरवा कंडा पाथ लेते, हमहू सब बना बना खाना वही पे खाए थे, चाहे गैस मिलते चाहे ना मिलते। अब देखत नाई बाटू दखिना, कितना मोबाइल रिचार्ज के दाम बढ़ गया बाटे, गाड़ी के पेट्रोल के दाम कितना बढ़ जाता बाटे। आ जौन तेल ओल आवत है बाहर से गैस वैस, रास्ते में फूंक देता बाटे, बढ़ जाता बाटे। यही सबसे आ गैस वैस महंग हो जाता बाटे। तो सरकार का करे? तो सरकार के ताई पहुँचते ही ना बाटे, सरकार कहाँ से जनता के दे? सही कहत बाटू ललका जिज्जी, पहले मोबाइल के रिचार्ज के दाम 150-200 रुपया रहने, अब 250-300 रुपया होई गा बाटे। अब पहले पेट्रोल के दाम 80-90 रुपया रहने, अब 100-150 रुपया होई गा बाटे। पहले गैस रही 500-600 में, अब 1000-2000 में मिलता बाटे। अब देखत या ललका जिज्जी, ऐसे मनई लाइन लगाए बाटे, 2-3 हजार रुपया दिए तो हैं, तबो गैस नाई मिलत बाटे। अब मनई का खइहे, का पहिरिहे, का करिहे, कुछ समझे में नाई आवत बाटे। सही कहत या दखिना, अब जेकरे बिटिया बेटा के बियाह परा होए, वो बेचारे लागत है 10,000 रुपया दे गैस न पइहे। ये सोचत होइहे, बरतिया वालन का खवाउब कैसे, अब विदा कैसे करब अपन बिटिया उटिया? सही कहत या ललका जिज्जी, कैसन बेचारन बरतिया वालन का खाना पीना खवइहे बिना गैसी का। जानती है दखिना, वैसे न सबका गाय बरधा पड़िया ओड़िया सबका जियाए रहे के चाही। काहे से कि कभो गैस वैस बंद हो जाए, मुसीबत पड़ जाए, तो भैंसी के गाय वाय के गोबर काम देत है। जैसे आज गैस वैस नहीं मिलती है, हमका काम देता बाटे जियाए, कंडा पाथ लेता ही, खाना पीना हमका टेंशन ना रहे बनवे का, बनाई लेबै। बरसात में रहे, आषाढ़ में, हमका आगी साग बारे में काम दे, का कहथिन कंडा रहे तो। सही कहत या ललका जिज्जी, जब हमरे दुनो बरधवे पड़िए, गइये बछौना सब रहे ने, तो हम पाथे जात रहे हैं, लेकिन हमरे बूढ़ा पथाई ना दे रही। कहत रही सब ले जा घूरे में बहा आवा, का होए, गैस तो है, आवाज अगर होते तो पाथ पाथ रखे होए तो हमहू का काम दिए थे। इहे तो बात है, तोरे बूढ़ा के बहुत घमंड रहा गैस पे। अब आज गैस नहीं मिलता बाटे, 2000 रुपया दे, अब कितना बने ये खाइए? अब ये कंडा पाथे दे होती, तो वो बने खाए ना लेता कुल घर। सही कहा दिया ललका जिज्जी, हम जात रहे कंडा पाथे, लेकिन कहाँ पाथ पाथ कहाँ धरबू, धरे जगह नाहीं बाटे। ई खातिर पाथे नाहीं देते, सारा गोबर सब बहवा देते घूरे में। देखी आई, ए ललका। अरे ललका, बहुत कंडा पाथी जावत बाटू, यही से ना होए हमहू के आधा दई दिया। अच्छा बरातू बड़की जिज्जी, तनिन के हम कंडई पाथे बाटे, अपने खातिर तोहका दई गई, आ तोहरो तो भैंस वैंस रही, तोहार का होई गए? अच्छा बरातू ललका, हमरे जौन भैंसिया पायरे अपने नैहर में लगा रहे हैं, ओकरे घास वास छोड़े बरे, खवाए बरे, जौन हमरे घर में झगड़ा होता है देवरान जेठान में, ओकरे हम ना करब, ओकरे हम ना करब, कहे जे पाए अपने नैहर में लाई आए बाटे, उहे खवावे। अब बियाने के बाद दूध मटर अटता ही ना रहन हमरे घरे में, ओकरे ताई केहू निचकावे ना करे। उहे गुस्सा के मारे हम बेच जाए 50,000 के भैंसिया। हम कह लिया, बेच लेते खाए अब खूब दूध माठा। अब धरे रहे घी, बाहर जाता। घी ना उतार के सब खाए जावत, कहीं एको नहीं बचा। अरे तो बड़की जिज्जी, अगर आज वो भैंस जियाए रहतू, तो तू कंडा कंडा पाथ लेतू जैसे ललका जिज्जी पाथे बाटी में। अब देखत या गैस कितना महंग होई गया। यह बड़की जिज्जी, चला नहीं मोदी योगी हियाँ कुल घरा चला जाए, चले बने बने खवावा इनके घरे वाले अपना सबका। सही कहत यह बड़की जिज्जी, देखत यह पहिले बरधा गाय खोलवाए दे, पूरा गोहूँ सोहूँ चरवाए दे, धान वान, इतना महंगाई होइ गई धान गोहूँ के, आ फिर नोटबंदी बंद करवाए दे 500-1000 के, आ फिर देखत यह हियाँ गैस वैस नहीं मिलती है, सब नहीं मोदी योगी करत बाटे। जानी ललका, जौन नान के लकड़िया बनवाए रहे गटैया के, हम सोचे रहे भैंस बेचबे, ओकर मंगलसूत्र बनवा लिया बड़ा के। लेकिन देखत यह सोना चांदी आग लागी बाटे। मोदी योगी के जाती सोना चांदी महंग होइ गया बाटे। हे बड़की जिज्जी, अब की न होए तू मुख्यमंत्री बन जा। सही कहत बाटी दखिनहा बड़की जिज्जी, मुख्यमंत्री, प्रधानमंत्री तुहिन का बनाए दीन जाए अब की। अरे ललका दखिनहा, अगर हमका प्रधानमंत्री और मुख्यमंत्री बनाइ दिया ना, पूरी दुनिया का सफाया कर दिया अब की हम। अरे ललका दखिनहा, हमारे कहे का मतलब कि अब की जो दुनिया में इतना भ्रष्टाचार होत बाटे, पूरी दुनिया का सफाया कर दिया हम। अरे बड़की जिज्जी, पूरी दुनिया का सफाया कर देबू, तो भ्रष्टाचार कहाँ से चलेगी? वही भ्रष्टाचार में सब अपनों से साफ हो जाए होए। अरे भतार काटा घरे, जैसे पनिया भर लीन जाला जबरदस्ती छोर छोर पाइपिया, वैसे चला छोर छोर पाइपिया भर ले, गैसियो अपने सब केहू, चाहे भरिया चाहे जे भरिया। सही कहत या बड़की जिज्जी, चला अपने हाथ में भर ले होए, नहीं तो बिना गैसी खातिर भूखे मरे होए अपना सब केहू। सही कहत या बड़की जिज्जी, आवा चला जाए, एक तो वैसे जौन थोड़ा बहुत मिलती होए गैसिया, 2000 रुपया में बिकत बाटे, तो आवा चला जाए जल्दी, अब देर ना लगावा जाए। मोदी योगी के, मोदी योगी के जमाना तो स्वदेशी का ना। कहाँ है 2-2000, कहाँ है 2-2000 रुपया दिया बता भर भर दिया। सरकार बन गई मोदी योगी के। अबकी मोदी योगी के, अबकी मोदी योगी के, सरकार बन गई राहुल गांधी के। अबकी राहुल गांधी के भ्रष्टाचार, सरकार बन गई मोदी योगी के। लागत है मोटका घरे कतौ देखे बाटी गैस भरे वाली दुकान। इन्हीं पीछे पीछे चुप्पे चुप्पे हमहू जात है भराए लिए भाई। हे ललकी दखिनही, जल्दी जल्दी चल, देखी तो कैसे दुकान वाले गैस नाहीं भरते। ना भरिए ना, तो छोर छोर पाइपिया भर ले होए अपने अपने हथवे, भर भर लेके चली आए होए। जब फ्री में सिलेंडरवा दिए बाटे, तो फ्री में गैसिया कैसे ना भरिए? जबरदस्ती उनसे हम भराउब। सही कहती बाटी बड़की जिज्जी, जब बटलवा दिए बाटे, तो गैसिया के दे, और नहीं तो देंगे। एक तो वैसे इतना महंगाई बाटे, ओहू में गैसियो नाहीं मिलत बाटे। अब जो मिलती हुआ 2000 रुपया दे तो गैस लिया, अब देखा 2000 रुपया दे मिलत है कि नाहीं मिलत है।